इनके घरे रोटी पानी की बड़ी दिक्कत क्या है। बस चुप्पे रह, जितना कही चुप रह बिल्कुल। अगर मलिकाना लेबो तो हम छोड़ के चली घर, ये बता देता है। 50, अरे तो वहीं अब खेल दे, मरबे खराब हो। हाँ। मालिक हम आई, तू ना होया मालिक। अरे रहाई देते, काहे बिना जोनते? पैसे दे 500 के। चप्पल लेके है। ई वाला एकदम खियाई गया, गिर परे वहीं। का कमाई के दिया का बाप? हाँ? बाप पूत कमाई के दिया काम का पैसा? अरे तो पेंशनिया आवत तो बाद दे, का कमा के दे, तब पैसा दे हमका, जाई लेके आई जल्दी, नहीं बरसे लागे भाई फिर। जा अपने बाप से मांगा पैसा। अरे तुहूँ तो कुछ है। हमरे नाइन पैसा। का होई गया? आइए नाइन, पैसवे नाइन। जब देखा तब पैसा, दूसरे, तीसरे, चौथे, पांचवे, जब देखा तब पैसा दिया, पैसा दिया। कहाँ, कै दिन होई गया देहे? हमका तो ना लागत महीने से 1 रुपये देहे हो। अगले महीने लेत रहे चप्पल। अरे लेहे रहे, देखत तो भाया, टूट गया है, गिर परे। का बा? पैसा दे दे, इनका चप्पल नहीं है। दे। धरे त रहा, काल तो लाया है पैसवा। पैसा नाहीं। पैसा नाहीं ना? नाहीं। अरे, तू का होई गया? अपने अम्मा से मांग ले, हाँ, जाए दे, उनका कुछ बोलबे जिन करा, समझ गया कि नाहीं? काहे ना बोली? चप्पल चाही तो पैसा चाही, कपड़ा चाही तो पैसा चाही। का फ्री का आवत का ई सब? तो कमा ले। आवत हो जहाँ हो, दे दे जाए, वहीं से ले आई। पेंसी का ना, ये दइया कम दे। काहे तोसी कह देहन पानी में चला गा का? नाहीं तो हम तीना कहाँ है? जब देखा तब महीना होए, 15 दिन होए, जब देखा तब एका लेकर। हाँ, तो अब भुलाऊ जाया, कहा कि फलाने हुआ लिया चला हमका। काहे? इहो ध्यान देहे रहा। और का, जब तू हमका मतलब हमसे भाड़ा ले देखाओ, इनका कहना काम करा, हमसे भाड़ा लेंगे। भाड़ा या चुप रहा, इनकी बात भाड़ा की बात ना करता ही, जौन समय ना रहा तो कहा था, हियाँ लिया चला, हुआँ लिया चला, लिया चली था अपन काज कई के। सपन देखे अब। कहो, मतलब ये गरम जे हमरे खातिर करता है, अकाज करता है। आय? अकाज करता है। अरे तो मांगत ही, दे दे 500 रुपया। यार, तू जा अपने अम्मी से मांग ले, बिना मतलब के इनसे बहसा ही जिन करा। का जनी का करिए, धाई के ओका सिरजत रहा थे नु भाई। देख लीन तो है आज। देखे नहीं ना, मतलब कि पैसा नहीं बस। नाही न तो जिन दे, तू धरे रहा, तो हाँ पैसा चाहबो न करी। हाँ, वो कहत है कि काल जौन आटे फोन कहे रहन जीजा, कहन कि जौन ते पहुँचाइ जा, इतना दिन होइ गवा, का वहीं रहिए का? उनके का कहती बहिन आ रही, वो चली गई। अब उनके घरे खाना पीना बनवे के दिक्कत होती है, वो बुढ़ापा महतारी है, कहन कि का कहती पहुँचाइ जा। के तक पहुँचा दे? मालिक हम आई, तू ना होया मालिक। अरे रहाई देते काहे बिना जोन पे ये तो बता। अरे धरे हैं। धरे हाथ धरे रहा। देबे कि ना? नहीं। अच्छा ही बताओ। सोच ले हाँ। कहाँ कहीं काहे बतिया काट दे, तो नहीं समझता ही। क्या चला जाता कहा है ना? मालिक तू ना है, मालिक हम आई। कहीं पे बाबू बात करे। एक मारा हम अबे फोन ना की। सबेरे चला गया रहा खेते मुँह, आया है 10 बजे। का करी, का करी, ये बैठा रही? नाही बैठे, तुम्हें झोल में से हाँ। का उनका बताई? कुछ नहीं, कुछ दिन बताओ। फोन में न करी? नहीं। चलो ठीक है, जौन मन कहता हूँ करो। अब बात सही है, जाए दे, का कहा दी पहुँचाए दी, नहीं प्रताप कह दी पहुँचाए आवे। होई गे सब, इहाँ धानो फान लाग गवा, उहे धान लाग तबे के आए ही। उनहु घरे तो काहे तकलीफ आए हो, हम कहीं बताओ। तकलीफ के तक हमका बता दे कुल घरों का। हमका तकलीफ ना है न बाबू, तू तो यार बातें नहीं समझते। यही कौन इतना काम है, हम ही ना कहते। अरे अबे जो नाटे, का कहती त्योहार बा ढेर दिन, और चली आइए फिर। राखी बीत जाए तो जाए। हाँ बस। ये जौन आटे तनी आए, तनी हम जौन आटे मन हमरो लागत, तनी बनवत रहत, खियावत रहत है। का खाए के ना पौते का तू? अरे खाए के पावत है। हाँ। अब हमार पतन जान के बिटिया आई का बाटे, का खाइए बाबू, का ना खाइए। एका मतलब आ, तोका खाए वो ना मिलता? नाही खाए के मिलत है। जौन हमका ज्यादा जमा तो वो चीज बनवावत है। अच्छा ठीक है, बैठा तू। कहा था, ऐसे जने जने जान पड़ता है कि राय न देंगे हमका, सब फैसला अपने कर लेंगे। अम्मा हो। का बा? पैसा दे। का करबे? 500 रुपये, चप्पल लेवे, ई खराब होइ गया सर। तो अपने बाबा से मांग ले होते हैं। अरे तो गिर जावे काहे? हाँ, उहे बताओ तो, हमें गोटी वोटी खतम होइ गई। अरे बाबा, ओबा ना देंगे, वो देख के जरा तहाँ। और निकलवा के तो लाए ना। अरे, वो हमरे बिना थोड़ी है, कहने 1 रुपये न देब, जा अपने नहीं महतारी से माँगा, बाबू बैठा रहन, कहने इनसे काहे ना मांगते। ला आवा, उनके चक्कर में कहाँ निकाल पाए। तब और यहाँ ला ला रखा था पैसे, पता नहीं के कभी ना। अब काम परे इनका बताओ, अबे ना। का जानी कहाँ गा हाँ घूमत हाँ, बिटिया रही हो चली गई। कहे जलिया या काल्हिन से, कहन फोन करता है। का जानी फोन में का कहन, का बतलाए ले, हमका कुछ पता ही ना। खाऊ हो? आई। हाँ, खाए। का भा कहा तो फोन करी हैं, का बतलाने लिया न अउबे का? जानती है माई, हम तो का बताई, काल फोन तो हम करे रहे हैं, तो कहा था, कुछ कहबे ना है बहन, नाही, और न कौनो जवाबे देता है। चाहे जवाब दें, चाहे जे दे, जा लिया आवा। हम उहे सोचत है, लिया आई, ज्यादा ठीक है। और इनके सबके ई ना समझ में आवत कि लाओ पहुँचाए दिया है। इहो ना तोहार देखता गर्जी है, उनके गर्जी नहीं ने। लेकिन माई, दोनों हाथ से ताली बाजत ना। बाजे कि ना, अब उ नहीं केहू समझता है कि बुढ़ापा होई के कैसे बनइहे, कैसे का करिहे, पानी पहपा में, ई ना है। ए दुआरे काई परी है हमार, चलब पर्वत बाबा। उहे चीजिया बताओ तो। भाई, कुछ हो जाए। मान ला दुआरे परी हाथ गोड़ टूट गया तो और ना कुछ नहीं। हम बताओ तो माई, तू ज्यादा बहरे जिन निकलू और रुका हम हाँ, भीतरन में बंद रहे तो होए कैसे? जाए के परे माई हमका, हम जा भैये, ना जान दिया दिक्कत होई जाए। तो एक काम करा, कुछ ले चार पाँच दे दे, तू चला जाई, जौन अटे जा वहीं अलमारी अब धरा वाला ले। बस ठीक है। यहीं आए हो, फालतू मुँह पिरवाए हुआ था। चला, लेकिन उनसे पूछा भाई, काहे बिना पैसो ना दे, ना है तो नातिन उनके का दूसर के रहा है? रखा था, पता नहीं कैसा बिना। ले है? हाँ, 500 ले है मात्र। जा। हैं? अबे 500 ले है, कमती है का? अरे ना माई, किराया उराया लगबे करे, जानती नहीं है। तो जा। सुना, जात ही तू ज्यादा इधर उधर जिन जाओ, क्योंकि देखत या दुआरे बहुत काई है, और जात ही हम बिना लिया आउब ना। हाँ, जा, बिना लिया जिन जा। हाँ, ठीक है। बाबू। हाँ। देखी ना, साड़ी देखे ही ऑनलाइन के है ही, 500 की है, ज्यादा महंगी ना आया है। क्या? पैसवा दे देंगे बाबू। हाँ, लइ लू, कब आए? हाँ? कब आए? परवा करे बाबू, डेरात रहे, बरे तो ना बताएगी, आ जाए। ना, ना लिया, कौनो उ नहीं ना। हाँ, बाबू मेरे तुरंत है दे देंगे। अरे लिया। बाबू, पैसा तो वहीं। हाँ। हम कहा थे काहे पगलान, अब उनका काम से देता ही है। हम कहा थे पड़ता पैसा ना आए, दवाई काहे ना दे, हाँ, हाँ। का बा? पैसवा काहे ना दे, ओकर चप्पल खियाए के बाद दम। अरे। परवा कमाए ना जा सकते, कितना बड़ा बाटे। हाँ। इनका बुढ़ा हम कहा थे बुढ़ाई गए ना, कमावे के नहीं कावे। तो कब कमाई है? जब बुढ़ाई दी है तब कमाई है। अरे हम कहा थे पैसवा का कहा था, पहले बताओ हमका, पैसवा उनका दे दे 500। हम कहा थे कुल घरो पैसवा खाली कहा थे, औरो कुछ पूछा थे। हम कहा थे उनका जरूरत है, काहे ना दे पैसवा? अब जा पैसा ना खरीद ले का? अब वो कैसा आ गया, हाँ? मिट्टी का वहीं। बस, बस, ये 500 देखते तो मलोले लागे दोनों। वाह, वाह, वाह। तो से पहले वो मांगे आ रहन पैसा। अरे पैसा धरे है हमारे। अरे आए वो हमका काम आए, हमका वो दे का आए। हाँ। हमका खाद लाओ का। मतलब नाक पैसा मांगिस तो ना निकरा, और बिटिया एक आखर मांग ली तो तुरंत निकल के 500 के नोट। हाँ, तो बिटिया ही। मरे के बाद तो का वही नहीं, नहीं है, अंधा तो है, तो का जलावे चिता पा। तो जाए खोए तो इनका बुलाओ, ले नहीं के साथे जाया। अच्छा, एक चीज बता दी, तो का सबका अगर बिटियो भारी बा हो तो बताओ, चला जाए नहीं किए। भारी नाम कहते नतीबो उठ दे दे तो का हो जात 500? दे तो रहे, अब ना बात अब कहाँ दी? खोलो, करा जब ये ना होए ना ले। हाँ, तो ना, ना, अब अच्छा, सबको आज जा, जा, बताई साफ बात या। मार एकदम। आप झूठ बोला कि इनका कह दे। जा, तू ले आवा, तो का हम पैसा दे ही, वो ना देंगे ना। देख लीन, लेकिन तो हाँ। तब का अच्छा ले आए, हम पैसा दे हैं, तब। सहुरवा ये देखत ही। का सहुरवा देख बोल के? कैसे बाटे ने? बाबू, पैसा कौड़ी देवा जिन करा करा। पैसा दे दे, इन्हन के आदत खराब कर दिया, सब मिली के। अरे मारे, का तई बिट्टी हो? वो भैया का तई फोन आ रहा नुआ ते। तो सबका मलिकाना ले हम, हम जब का हुए वो है। कहाँ से? तोरे घरा से। केथा बरे? भैया कहत हैं, आ रहन, उहाँ से फोन आ रहन, जौन अटे कि घरे चली आओ। के, हम? हाँ। कत्तो न जाब अबहीं, अबहीं कहाँ जाबे? उहे हम कहे राखी बाद जाइए, बात खतम है। हाँ, अब राखी बाद जाबे, अबहीं काली जाबे, कत्तो न जाबे। कुछ नहीं। कहती बाबू। हाँ। पैसा कौड़ी देवा जिन करा करा। कुछ नहीं, बिट्टी, चार मरे पे चाहे बहाइहैं, चाहे जिन बहाइहैं, अपन नाक पे माछी बैठ हुइहैं, ये धिरवत रहिहैं, मरे पे तोका कतौ न लइ जाब, ई न करब, ऊ न करब, तो का करबे? जौन धरे रहबे, दू पैसा दे देबे। अरे कुछ नहीं बिट्टी, अगर ये इतना समझ जाओ, पहले से गड़हा खोदे रहा, उल्ट गया वो। का बाबू, तू पागल वाला काम करे लागत है। हाँ, वो उल्ट जाबे। खाना वाना खाया कि नहीं? अबहीं जौन अटे नाश्ता पानी करे रहे, अबहीं कुछ खाब ओब ना। जाई खा ली। हाँ, जा खा ले। हाँ। खा ले बिट्टी, डेरा जी आई हम आए। अब इनका सबका ना चल पाए बोली। इनका सबका ई मजाल है, घेरे यहाँ सब क्यों? जय राम। अरे, अरे, मेहमान का हाल है? बढ़िया है। चला, बढ़िया चाहिए। और का हाल चाल है? सब ठीक है वो। तबीयत उबीयत भले है? हाँ, हाँ, कैसे चले? यहाँ बाही लिया जा में आई। अबहीं तो भाई बिदन ना होई। अरे नाही बाबा, एतरा जिन करा, जानता है, बहुत तकलीफ यह घर में, जान ल्या। अरे यार, अब यार, अच्छे राह दिया, जानता त्योहार वो बीत जाए। अरे वो बात ठीक है, फिर चली है, दिक्कत ना है त्योहारवा का। और घर में केहू है ना, जानता है, केहू बनावे वाला ना है ना। माई अकेले परेशान रहती, हम चला जाइत कामे। और आई जौन आटे देखी, माई बहुत परेशान रहती, देख नहीं जाता है। और हम कहे जौन आटे चलते लिया चले, अब विदाई कही दे, अब हम लिया। अब देखा भाई, मेहमान देखा, मैं ढेर घुमाए पियाए के ना भाई, भाई विदा ना होइए। हाँ, तू जीजा आ गेन। जानता बाबा, विदाई कही दे, जौन माई अकेले घरे में बाटी, अब बहिनिया जौन आटे अपने घरे चली गए, तो बनवे वाला ना जानता, दिक्कत हुई जाए। जय राम। जय राम। आ कहा था फोनवा करे रहे, जौन कहा था बताओ तो ही बताओ ना भै नहीं। अरे हाँ? बाबू से तब बहनवा कहे है तो कहा था कि रहाई द्या, विदाई न होए, और हम कहे तो का बताई, कहे कुछ जिन बताओ। नहीं, बहुत तकलीफ बा, देखा घर में केहू है नहीं, हम इतना जानी थे, अगर ए समय न विदाई करत जाबा तो कौनो मतलब ना है भाई, सीधी बात ये है। देखा मेहमानों में खराब लागे वाली बात नहीं भाई, भाई विदाई ना। काहे के का कमवा है बतावा, हियाँ का कर दिया है? अरे तोरे घरे में तो भाई सब भरा जरा है, हमरे घरे में के है, पहले ही बतावा, तू ही बतावा। भाई, मेहमान देखा, मऊ कुछ लागे ले दे कि नाहीं भाई। भाई देखा, तोरे लेहे दे हमका कौनो मतलब ना है ना। हमार जब घरे न रह गए तो का करब ओकर लेके, पहले ही बतावा। हम कहत ही बाबू, अबे रक्षाबंधन गुड़िया ढेर दिन बा, फिर चली अइहैं, इनके घरे रोटी पानी की बड़ी दिक्कत यह है। बस चुप्पे रह, जितना कही चुप रह बिल्कुल। अगर मलिकाना लेबो तो हम छोड़ के चली घर, ये बता देता ही। हम जितना कहबो तुम्हें ओए विदा ना होइए मेहमान। हाँ तो फिर ठीक है, मेहमान जाबो न करिए, इधर रहिए। हाँ, रहा, कौनो दिक्कत नहीं। बिना लिए हम जाब ना, चाहे जौन हो जाए। सुनती यहाँ, हाँ। कहीं पानी पिए के लेता हुआ। हम तो सोचे जाए तही लिया आए, उबे ससुरारी, हियाँ जौन आए, विदाई नहीं। अब भाई, तोहरो घरे में एक जने यहाँ उन्हों बियाह कइ दे, हम कहते ही। देखा हैं? यार, ज्यादा अगर वो उतरा कौनो बात हो, सीधी बात क्या है? हियाँ कौनो चीज के दिक्कत ना, सब करे वाले अब बाटेन, हमरे मालकिन यहाँ सब खाना पीना सब बनत है। या बाबा कहा था, बिना त्योहार भाई जाई न देबे। बैठी चला जाई हो। वाह। कहा तो बैठी नहीं चला जाई। लइ ला मलिकाना, अपन करा सब जौन करे को। अरे मलिकाना क मतलब ई न होए, समझ गया कि नाय? वहीं से चिल्लात हन, अब मजाल ना कि चलावे लेके चला जाए। आदत खराब है, नात बात के सामने ही दुआरे चिल्लाए लागत हन। मेहमान, असल बात यह रोड बनत है, वो बन जाए तो जाइए। हम कहा थी रोड से हमसे का मतलब है? अब तू ही बतावा, रोड से हमसे का, नमस्ते। नमस्ते। आ यहीं से चिल्लात है, घरे ना जात हो क्या? वाला आ गया ना, पकड़ कुर्सी के। नहीं, कुछ जिन लावा, कुछ जिन लावा, हाथ में ले, कुछ जिन लावा, परेशान ना हुआ। अबे, अबे, रह दिया। वो जौन अटे चौराहा पे की पानी पे रहे हैं, हम तो हाँ ना। अरे ले आई देसी गुड़ा। कहा थे? हाँ। हमसे सड़क से का मतलब, आप तो ही बतावा। अरे। सड़क ये है, बिना मतलब है, बहुत किचबिच बात है, बन जाए, साफ सुथरा हो जाए, तब तक हम होता नहीं। हाँ भाई, पैदल तो जाइन के बा, सड़क के पर से साधन तो मिले ना। अगर झटक जात हो तो हम पैदल चले जाबो दूर। ना, ये अब ये गाँव देश वाले का कहिए कि देखा ये यार, अब बिटिया के नहीं खवाए पाए न, रास्ता खराब है, भेज देता। अच्छा, बैठा जाओ, तई टारा आई आवत है यार। जा, जा। हाँ। जा, जा अब ना लेकिन। हाँ, हाँ, ठीक है, रहा। जवन आदमी यहाँ यार, ये का बताई, समझ गया कि नाय? हमसे रोटी से का मतलब है? अरे कुछ ना है, उल्टे बोलत हिन, उल्टे बोलत हिन। हमें तो रोटी बिना, हैं, तो ये आँख फूट जात है हमार बनो बनो। का बताई, हम खुदे परेशान ही। कैसे चलाए? अरे हाथे गोड़े चलाए, और किधर चलाए? अरे तोका ना जनाता है कि जौन अटे घरे के है कि ना, ना? अरे दीदी तो रही नहीं। गई तो अपने अपने घरे, सब अकाज होत रहन है। क्योंकि लड़किया जौन अटे पता लग स्कूल एक टिफिन नहीं पैक हो पावत रहन का, वो चली गई जौन अटे। और हम वो लिया जाए और तैयार हो जा, बहुत दिक्कत है जान ला। अच्छा, ई बतावा, सावन में बिटिया जौन नैहरे जात ही कि ससुरे? देखा, ई सब अब ए समय में ई सब बात जिन करा। हम कहत ही, माई देखत या बुढ़ान यहाँ है, हम ही नहीं, घर में कई जने ही बतावा। ओ खाना बनाओ, जान ला, रोवे लागत ही, यहाँ लगे हम ऐसे कहत है आंसू बिट्टी। गिरे लागत उनके आँख। हम तो लकड़ी में खाना बनता है। तैयार हुआ, चली जा, जानती है त्योहार, फिर चली आऊ। हाँ, ऐसी कहाँ चली जा, तू बिना मतलब को बोलत रहा, ना, जानते समझते ना, नहीं। सुना। राखी का तो चली आऊ, हमको कोनो दिक्कत नहीं, एक दिन फिर चली आऊ, अपन आराम से बांध बूंद के हम कहीं फिर आऊ, फिर चली आऊ। हम कहीं लुपुर लुपुर वाला काम ना नीक लागत, रोज आवा रोज जा, घुड़दौड़ मचाए रहे। है ना, लेकर लग जा, समझ गयो? क्या नहीं कहा था। तो एक चीज है, हम जान लिया, हम जाबो न करब, तोका बता दे। हाँ, तो बैठा, मनई कहीं खाए का है नहीं, आए कहीं गंधात है दमदवो। चुप मार के चला जा घरे, बेइज्जती होए हियाँ रहबे करे। हमरे घर एक बहुत दूसरी तरह रीत है, समझा? बाबू हमरे उल्टे बोलत है। सबके का भा है, ए अलगे चुरत यहाँ है, बाबा अलगे चुरत है। एमन तू ही अकेल ठीक हमका लागत है, बाकी अरे ठीक का करी, हमार चलता तो ठीक रही यार, हमार चलबे नहीं करते। ये सब गलत बात किया। देखा, शादी बियाह भाई के बिना होत गया, हारन गाड़े भाई हैं। नहीं, पुरान जमाना पकड़त हिन कि आवे तो अब जैसे आइ गया है, तब 2-3 महीने रहा है, गुड़ुई फगुई कइ ले जाए। अरे अब वो जमाना चला गवा भाई, अब तो सवारी साधन हो गया, सब हो गया है, काम हो गया है। समझ में ना आया होता है भाई, का बताई। जय राम, जय राम, जय राम, जय राम। बढ़िया है। कैसे? चप्पलवा ना पाया? चप्पलवा के मतलब आ गबे ना भाई, बरसे लाग। हाँ। रुक गए ही, वो घर गिर गए, जानत है। के के हो? अरे, कहती है, जौन भैंसिया बांधत रहे। हे उ सरीवा? हाँ, सजीवन वाली। हाँ। हाँ। बांधो है। नाही, वो कहती बांध रहे, नीमिक कहती। अरे, चला कुशल हो गया। अरे, उ मार एकदम उकरी रही है, कहत रहे उनका जानता भैया, अब हाँ? जौन नाटे मौसम खराब चलता है। ले फिर हाँ। जरा हम देख ली कुछ काम धंधा। हैं? कुछ काम वाम कइ ले। के का मौसम खराब चल रहा? हाँ, हाँ। मौसम खराब है, मतलब तो बारिश होती है, कतो न कतो भैया सुनाता है, जानता। अब हमरे दुआरे जानता एकदम काई पड़ गया है। माई के अपने समझाए कि तू बहरे निकलो जिन। हाँ, और का, सही है। कहा था ही? हाँ। कैसे आज? आ ही लिया जा यार। बहुत कहाँ वहीं आज थोड़ी जाबे। ना ही जानता, विदाई के दिन तो आज चला जा। आज कुछ न होए अबे। बहुत दिक्कत में हमरे माई जानता भैया, खाना बनवत जान ला, देख नहीं पाई जान ला एकदम। इतनी दिक्कत है भैया, तो विदाई नहीं बाबा करता है, का बताई, कुछ समझ नहीं आया होता है। विदाई तो ना होए, कहा था विदाई वैसे ना होए, आओ चला घूम जाई बाजार। हाँ? जाओ ग्रहण है हमका। अरे जाए कि नहीं, अब वहीं जाए। वाह, चले कुछ घूमे नहीं, समय ना आया। समय ना आया है ना, विदाई। बाबा रे आ गई हैं। हाँ। कौनो गए का? कहाँ गए, ये तो हम पूछे चाहत हैं। हाँ, वो प्रताप उन्हों बतलात रहन, हम उठ के चला गए हैं। एक चीज तोका बता दी, बीचे में अगर आवाज निकली, तो जान ले, बिल्कुल जान ले, खो जाए, ये समझ ले। जब हम बोलते रहे, काहे बीचे में बोलते हो मैं? का बोले है, का बोले, हमका बता दिया। जब हम कहती कि ना हो विदाई, तो कहता कि नहीं, इतना पद वाली बात ना करता, कुबत बात करता, समझ गया कि नहीं? कौन कुबत बात करे? कुबत बात करबे भाई, भाई, उनके घरे रोटी बनवाइए ना, ना तू कहा था विदाई न होए। होए विदाई, लेकिन अबे ना होए विदाई। अब अगर भाई, अगर बोला तो हम चला जाए घर छोड़ के, बस। चला जाबे? हाँ। चला जाबे? हाँ, जा तो ये। तो जा, चला जा। हाँ, तो भैया, अब आइने चला जा, भैया, जान ले, उठ, तुरंत जाब हम। यही लागन जा, कहाँ जाबे? बात करता, बिना मतलब वाली बात करता, न केहू कुछ कहत है, न केहू कुछ बोलत है, सबका धाय धाय खात रहत है, सबका धाय धाय खात रहत है। हम धाय धाय नहीं कहत है। हाँ। अब वैसे बतलात है ना हमरे साथ। बस करा, बैठा चुप मार के, समझ गया कि नहीं? कैदा विदाई ना होए, बता देत ही। एक तू ले कान खोल के सबके। जब तक पिएंगे नहीं। अरे, पूरे रोडवा में भाई बच गया, दुइ दाएं लड़ाई से कहाँ भागत आ, बिचवा में कहती किनारे आवा, लड़ा देइहैं के चला और एक एक चीज तोका बता देत ही। का तो हुआ लागत है फुफ्फा, जानत हा पे हा ओकरे बाद तू उनका कह रोको जब हम अरे रोको। टाटा कह दी उनका ही नहीं है भाई, रोड भी। हाँ, तो गाड़ी जाए बिना बनी है, दारू पी चले बिना, का बतावा हमका? तू हमका रोके वाला क्यों ना हो? अरे, तोका बता देत ही। खुम्भा जिन डारी पे ना चढ़ा, चला। अब रिश्तेदार है, मरबे हो। 50। अरे तो भाई, अब खेल दे, मरबे खराब हो। हाँ। मरबे? अब रिश्तेदार हो कि तू हमका ढकेल जान रहे, पिए होते हम लियाए न चली थी, न, हाँ, चला जा, कहाँ? मरबे तू हमका? निकरा भाई, बता, देखत हा, पूरा तमाशा बना दे हा। वहाँ लग गया, मार दो हो। वाह, वाह। मरबे तू हमका? तब तो रहबे ना करती बुआ तोहरे सथवा, यही बिना। आज जान पाए, चला। तू हमका मार के देगा भाई। अब भाई मारो तो हम बता दी भाई, रिश्तेदार होवे चाहे जो होवे, बता देती तोका हम। चला यार, देखत हा, आवा। बचा के चलना। अरे, अरे यार, चलबे अब भाई, झटका मशीन लगा तोका है। बता देत ही, जितना तू जबे नाटक करे है ना, हाँ। ठीक ना होए के मान के चले। कौन हम नाटक करे भाई, ठेल दे, मूड खराब होए। हाँ। तू और तोरे बाबा। कहा तो जात ही, कहा तो जात ही, पेशाब करे हुआ, पेशाब। पेशाब ना। पेशाब पी के आवा, तोरे बाबा का इसी चाहिए। अरे तो भाई सुन जइहैं ना, तो का कहिए बाबा, देखिहैं। 20 लाठी मारा पीटे की हमने इसको तो बता देत ही। चला, चला, हम जानत ही कितना बड़ा तोर रमखान।